अब्बे तोरे बड़के पापा आवे, अब्बे देख माँग के हम देइत है, जा तब तक खेल। देखा था बहिनी, लड़के ना पड़ाका दगइहें दिवाली में तो और के दगाई, सयाने दगइहें, सयाने। देखा बूढ़ा कैसे मारे के चाहत रहा लड़का का। अरे नाती पोता क तो मनई दियत है, इनका देखा कैसे मार दिन। जा खेला जा, अब्बे हम देइत है। आज घरवाली पतोहिया ननदिया देवता नेवता नैया। भौजी दना देती हो सोने के पितरिया, तबही घरा लीपब हो। भौजी दना देती हो सोने के पितरिया, तबही घरा लीपब हो। हो रामा, एक नोट फेंकली बहुरिया हो, दूसरा नोट फेंकली बहुरिया हो। हे ननदी, ले ले तू घर के लिपैया, तिलरिया नहीं देबे, तिलरिया नहीं देबे हो। अरे छोटकी, तै कब आइ गए? अच्छा जिज्जी, जेठवाना एकादशी आए, वही का तो कहा थी। हाँ, एकादशी वही कहा थी, जौने में दलिद्दर भगावा जात है। अरे जिज्जी, जेठवानन में तो गन्ना तो लागी दलिद्दर भगावे का, चूहो जाई वैसे। हाँ, हाँ, और का, चला लिहे आई जाए खेतवा से। अरे ललकी, पूछे रहे बघेलू बाबा से कि ना, कि नाहीं, तब्बे आइ के गरियावे लागे। हाँ, चार बात सुने से अच्छा झिनकू के बप्पा से मगाई लेबे। अरे जिज्जी, मगउतू तो कई ठू मगउतू, चार ठू मगाई ले तू, यहाँ काट लिहा जाई तो जौन है हफ्ता भर चुहा जाई। अब हम पूछे रहे हैं। हाँ, हाँ, छोटकी पूछे वही तबे तो लाए जिज्जी, टेंशन न ल्या। चला ठीक बा, जब पूछे ही तो कौनो बात नाई ना। जब पूछे जाचे हो तो चला तनी सइगर के काट लिहा जाए। अरे जिज्जी, तू तो हमरे मन का बात छीन ली, उहे कहा हम जाते रहेन। ये जिज्जी, जेठवा में तो सबेरे उठक पड़त है ना? हाँ तब और का, इतनी सबेरे उठ जाता कि जबकि उठे ना होए तबे तो दलिद्दर भागत है, भगाई जात है। को बहिनी लोगन, आप लोग के ऐसे भगावत हैं दलिद्दर एकदम सुबहिये उठ के? होत ना होई बड़की जिज्जी, सबके हियाँ होत है। हे एकादशी मैया, हे प्रभु, हमरे घर परिवार का नाती पोता का बनाए रहा। हे भगवान, हे माता पार्वती, हे विष्णु जी, हे भगवान, हमरे जौन है परिवार का सुखी संसार बनाए रखा, हमरे जितना व्यूअर्स हैं उन्हें खुश रखो भगवान, उनका सुखी बनाए रखो, उनका हर मनोकामना पूरी करो भगवान। मोरी बिनती करो स्वीकार हमारे राम लला, मोरी बिनती करो स्वीकार हमारे राम लला। ओ मोरी बिनती करो स्वीकार हमारे राम लला। हे एकादशी मैया, ऐसे हर साल आवा करो, दलिद्दर उलिद्दर लइके जावा करो, आ हमरे घर में खूब धन भर दो, एकादशी मैया, हमरे घर में नौकर चाकर लग जाए, भैंस गोरू के चारा वारा खियावे के ना पड़े। हाँ? और हाँ, हमरे पूरे घर परिवार का जौन है सुखी संपन्न रखो भगवान, और हमरे जितने दर्शक लोग हैं उनका जौन है हर मनोकामना पूरी करो, पैसा कौड़ी से धन दौलत से उन्हों लोग के घर भर देव भगवान। और जौन है जितने लोग हैं हमरे दर्शक लोग सब खुशी संसार अपन अपन जिंदगी व्यतीत करें। हाँ, ताकि जौन है हमरे दर्शक लोग खाली खाली बैठा रहे, उनके पास धन दौलत रहे, ताकि हमार वीडियो देख देख आनंद उठावें, हमरे वीडियो का लाइक शेयर करें, और जे चैनल पे नवा हुए वो जल्दी से सब्सक्राइब कर दिया करें। चलो अब जाओ सब सोई जाओ, और खूब सवेरे में उठे तनी दलिद्दर भगायो, खूब दूर तक भगायो तनी। ठीक है सासू अम्मा। अरे जिज्जी बहिन, बहुत अंधियरा बा, बड़ी डर लागत बाय। अच्छा चला भगाए भुगोई के चली कि इहाँ बतलाए आए हो, डेराए आए हो। हाँ जिज्जी जल्दी करा, डर लागत बाय। हाँ सही कहा था जिज्जी, भगाए उगाए के चला जल्दी से, ना तो भूत प्रेत कहूँ आइ जाए तो हुआ। अरे मझिला तू तो बहुत डेरा थी। ई सरा में दलिद्दर जाए, ई सरा में दलिद्दर जाए, ले ले आवे धई धई जाए, ले ले आवे धई धई जाए। ई सरा में दलिद्दर जाए, ई सरा में दलिद्दर जाए, ले ले आवे धई धई जाए, ले ले आवे धई धई जाए। ई सरा में दलिद्दर जाए, ले ले आवे धई धई जाए, ई सरा में दलिद्दर जाए, ले ले आवे धई धई जाए। बड़का जिज्जी जल्दी चला, जल्दी से भगाई के जल्दी से चला, हमरे बड़ी डर लागत है, जैसे कौनो रोवे की आवाज आवत है। हाँ, अरे ये लागत है हमहू का, जैसे हमरा लल्ला गई लाग। हाँ, हाँ, जिज्जी जल्दी करा, जल्दी चला, हमरा बड़ी डर लागत है। तो यह रास्ता कौनो कहियो आए ना जाता, यही जरूर डर लागत है। हाँ, कहाँ जात है सब जोनी? के हुए भाई, जे हुए समन में आवे। ये का पता केहू कौन जाने मजाक करत हुए। ये बड़का जिज्जी हुए देखा सफेद सफेद, कहा दिन भूत ऊत का सफेद कपड़ा नीक लागत है, वह देखा सफेद सफेद। जल्दी फेंका सूप दौरी, चलो ऐसे भागो निकरो जल्दी से। अब जाए न पैबा ऐसे तोरे सब। ये काका का कहा था? साफ साफ बोलो, हमें समझ में ना आवत तुहार बात। हमका पंचन का ये अंग्रेजी चाइनीज समझ में ना आवत है। हम कहीं जाए ना पइबा तोहरे सब, हमरे घेरे में हया। हाँ, अब समझ में आए बड़की जिज्जी। देखत है हमरे सबन के हथवा में सूप गन्ना रखे बा, जैसे दलिद्दर भगाई थे, तू ही एक दलिद्दर है, भूत शैतान, अब भगाई देबे मारे मारे के, कैसे तोहार हिम्मत में हमरे पंचन के गाँव में आवे के। हाँ, हाँ रे, कहे रहो, कहे रहो, ऐसे डेराई ना। हे जिज्जी, ये गाना गाओ, ईसरा में दलिद्दर जाए। ईसरा में दलिद्दर जाए, ईसरा में दलिद्दर जाए, ले ले आवे धई धई जाए, ईसरा में दलिद्दर जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, महावीर बजरंगी, महावीर बजरंगी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर। अरे बाप रे बाप, ई तो कुल भगवान का नाम लिए लागिन, ई तो कुल भगवान का नाम लिए लागिन। अरे हम्मै लिया जइहें, हमार बहुत पिराई करिहें, हम निकरिहें यहाँ से। देखा बड़की जिज्जी, जैसे बजरंग बली का नाम सुनिन तैसे भाग गइन। बहुत डेरात हिन बजरंग बली का इनके सब। चला अब दलिद्दर खदेरा जाए, हाँ नहीं तो बजरंग बली तो हमरे साथ हैं। जय बजरंग बली की जय हो। तो बहिनी लोगन, आप सबका एडवांस में एकादशी का हार्दिक शुभकामनाएं। आप सब ऐसे जौन है दलिद्दर का भगावे, ईसर का अपने घरे बुलावे और जौन है वीडियो का एंजॉय करें और अच्छे से दिवाली मनावे, एकादशी मनावे। धन्यवाद भैया बहिनी लोगन। और साथ साथ हमरो ख्याल करे रहें, हमरे वीडियो का लाइक शेयर करें। चैनल पर अगर नए हुए, पहली बार हुए तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर से जरूर कर दिया करें।